दुई चक्का पे हम चढ़बो ना करब, ठीक बा? हम चढ़ब तो चार चक्का पे चढ़ब, बस बता देते, नहीं तो घरे में बैठी रहब हम। अरे तो भाई, एक लाठी उठाई, दो चार लाठी हम पीट पाट देब, आई एम्बुलेंस, चढ़ लेबू चार चक्का पे। बाबू जैसे घरे दुआरे में आधा हिस्सा, वैसे बाबू में आधा हिस्सा रहे। चला, कौनो बात नाई बाटे, कम से कम साला 25 लाख तो मिली। चलो ठीक है बाबू, एक गोड़े हाथ हम मीजब, एक गोड़े हाथ ए मीजे। हाँ, ठीक है। हाँ, चला। तुम्हरे बाबू गोड़ इस तरह मीजता है, हमका देखा इस तरह मीजे के चाही। अरे तू इस तरह मीजता है, हमका देखा। हाँ, अरे इतना तेज ना रे। का सो भाई करा? का हो? हमरे एक बात ना समझ में आवत है यार। हम समझाइए। अरे तू का समझौब्या यार, हम कहत ही। हाँ। अगर देखा जाए निमरुआ का, तो उहउ साला बढ़िया एकदम कार से चलत है, बड़वार आदमी होइ गया बाटे, हैं? यही जगह अपने गांव में अगर महंगू के देख लीन जाए, उनहू के बढ़िया धन दौलत प्रॉपर्टी है, बढ़िया से बना बनावा मकान है, एसी लगी है। का बा, डाका डाले का है का इनके सबके घर में? अरे डाका नहीं डाले का है, पूरी बात तो सुनब्या। और वही जगह देखा तो लखने का, हैं? लखने काका किया। हाँ, हाँ। उनहू के देखा पच्चीसों बीघा जमीन है, एकदम बना ठना है, ट्रैक्टर है, ट्यूबवेल है, सब चीज है। गांव में सब यार देखत ही तो हमका लागत है सब बड़वार हाँ और सबसे गरीब अपने से यही। अरे अपने सब गरीब ना रहे बे। तो? बाबा बतावत रहेन एक दाईं जौन आटे, अपने सब गांव ऊपर रहे। गांव ऊपर? हाँ, मतलब सबसे अमीर। कैसे फिर गरीब होइ गयो? ये अपने बाप सब गड़बड़वा देहेन। का करेन? अरे यार, ये जौन आटे जुआ खेलेन, दारू पिएन, अय्यासी में उड़ाए देहेन सब पैसो है। एका मतलब सारी रुपया कोठा पे धइ दे। कबे? हाँ। कौने कोठा बा? पुन्नय वाले के नौके घर? चली आओ, उतार लेवा जाए, आजे चल के BMW लेके आवा जाए। अरे, अब पगलाइ गया है का? कोठा का मतलब यह जहाँ मुजरा होत है। अय्यासी करेन मतलब ना? हाँ, अब बिगहा बिगहा वहीं बिलाइ गया सब। बिगहा बिगहा बिलाइ गया। तो यही सोचत ही यार, अपना से कबो करोड़पति होवा जाए कि बस रोडपति रहवा जाए। अरे यार, हमका लागत जवन स्थिति है ना, हाँ। हम तू चकरोटपति होइ जाई, उहे बहुत है। नहीं, हमका एक ही जुगाड़ समझ में आया है यार, कहत पता करी कैसे करोड़पति हुआ जाए। अरे सारे, उहे नेकी, उहे पूछ पूछ, पता कर जल्दी। बस तू रुका रह बस। हेलो गूगल, हम दोनों भाई करोड़पति कैसे बने? साले ईटा नाहीं बा, नहीं। अरे तो नहीं का करता है? बे यार, बीचे में एक दखल अंदाजी दइ गया ना, करोड़पति बने वाला सपना यार खराब कर दिया तू। ये कैसे करोड़पति बना जात है? अरे यार, अब इनका के बतावा यार, हमका से केउ बताए बाटा है, अपने भाई के मूड़ फोड़ दे, करोड़पति होइ जाबे। अरे कौन सार आटे तोका बता दिस कि भाई के मूड़ फोड़ दे, करोड़पति बन जाबे? गूगल, गूगल कबो झूठ ना बोलत, ठीक है? सार ने कैसे लड़त रहबे ना, दोनों जने जाबे मर, केहू करोड़पति न बनबे, सब घर दुआर दूसर केहू तो हड़प ले। को भाई करा? लागत बाती में दम है यार। लेकिन गूगल झूठ कैसे बोल दिस है? यो सही कहा था यार। एक काम करा, गूगल के ऊपर चला, कंप्लेन कर दीन जाए। कंप्लेन का मारा गोली, का पता है नहीं देखी न देखी जात हो, हमका तोका जौन आटे बहकावत हो। नहीं भैया, लड़ा तू दो जने, लड़ा। लड़ ले। अच्छा रुक जा, रुक जा, तो बतावत ही। ईंटा का करवैया है? अरे ईंटा ला यार, तब त खोपड़ैया फूटे यार, उस तरह फूटते ना ना साला मुक्का सुक्का से। बतिया सही कहा था। फेरा, फेरा। बाबू, ए बाबू। का बरे, काहे रोवत है? बाबू, हमका चोन्हर मार देन, हमरे मूड़ में गोल्ला निकरिया। केथा से मारे ना? ईंटा से। कहाँ बा उ सार? कहाँ बाटे उ? बाबू, हमका मार के भाग लेन अपना। चलो आओ तो तनका ससुर नाती के हम बताई थे। ऐसे करा तू जाओ, एक पट्टी उट्टी करावा, दवाई ले आओ। बाबू, घाम बहुत ज्यादा बा। अरे घाम बहुत ज्यादा, दिन भर घूमत हो ना घाम लागत। गाँव वाले डॉक्टर के लेके चला जा, हमार नाम बताए द्या। ठीक है। जा जल्दी, पिरात होए। ये सारन दुइनो जो भी आयल हैं यहाँ, दिन भर खेलिए साथे, घूमिए, मार करिए, दिमाग खराब कर दिए हैं एकदम। बोल बाबू, हमरे अगुवाई ओलरा है एकदम। हे भगवान, आज बच जाई, आज के बाद हम कबो अधे न उठाउब। भगवान बचाए, आज हमार नइया तोहरे भरोसे बाट। अरे, हियाँ। हियाँ, हियाँ। का बा बाबू? अरे, ओकर कैसे मारे, ओकरो गोल्ला निकल के मुड़े में। अरे बाबू, का बताई, तनिक चूक होइ गया बा, तनिक और जंगरवा लगा के मारे होइत ना, करोड़पति बन जाई। साले बे, ओका मारे बाटू, अब तू जानत हो, करोड़पति बने के सपना देखत बाटू। सपना ना देखत है बाबू, वह मुड़वा फूट गया होत ना, बस करोड़पति बन गया रहे एकदम से। और के ही बताइस रे, के कहिस तोका करोड़पति बने वाला ही? अरे बाबू, नहीं भाई, जौन आटै, गूगलवा से पूछे ना, तो गूगलवा बताइस कि जौन आटै, अपने भाई के सर फोड़े करोड़पति बने। गूगल बताइस तू फोड़ देबू? बताओ, बताओ, हाँ? मुड़ फोड़े करोड़पति बने कि मेहनत करे, काम करे बने करोड़पति आदमी? हम कहे बाबू, सेतहिन में बन जाए, के जांगर जौन फालतू के खराब करे। हाँ, ई हाथी शरीर ले बाटू, सेतहिन में जांगर न लागे ना तो है। साले नालायक, हम फोड़ के देखी तो मुड़वा, करोड़पति बनबू? अरे नाही बाप, ना बनतन, बेटवा अकेल बनत है। चली जाओ, नहीं मारब, गला लाल हो गया था भाई। साले मुड़ फोड़ के करोड़पति बना चली यहाँ नालायक। ये बैठ के मोबाइल चलाया बस, ठीक बा? तोका गाँव में का होत बा, कुछ पता बाटे? का होत है? तीन चार घरे चार चक्का आइ गए बाटे। हाँ। अपने घरे दू चक्का ना जुहात बा। मतलब तू गाँव जाए जाए पिचाल करत रहू, ये देखत रहतू का तू? तो हम पिचाली नहीं, हाँ? तोका तनिक कुछ ज्ञान दे तो हम पिचाली नहीं। अरे तो जब तोका इतना दू चक्का चढ़े के शौक है तो कह दे तू बियाह हम देहे होते न फिर। हाँ, हमरे पापा के ना पैसा रहा ना देहे, कब बियाह जात बाटे, तू कमा के ले ना सकता का? हाँ, इतना कमा के चलिए हम दू चक्का लिए हैं, वो साइकिल ली ना, साइकिल से आवा जाए। दुई चक्का पे हम चढ़बो ना करब, ठीक बा? हम चढ़ब तो चार चक्का पे चढ़ब, बस बता देते हैं, नहीं तो घरे में बैठी रहब हम। अरे तो भाई, लाठी उठाई, दू चार लाठी हम पीट पाट देब, भाई जी एम्बुलेंस, चढ़ लेबू चार चक्का पे। तू हमका दू चार लाठी मरबे, आय? मतलब गाँव वाले जौन ले उहे मौकरी। और के गाँव का पीछे रहबे का, सबसे आगे रही, सब दिन रहे, आजो रहब, तू जा चार चक्का लेके आओ, बस हम कुछ ना जानी तो। यही सब बात कर दिया, जाई मेला से उठाए ले जा। मेला से लेके आउब, हम कोनो गदेला ही का खेलब ओका चार चक्कवा? हाँ, तो ऐसे कहती नहीं, जा लेके चला आवा, पैसा चाहिए ओका खातिर। हाँ, तो जा किस्त पे कराए ले, गाड़ी निकलवा ले, कमा कमाए भरे। एक काम न करी? का? जौन मामा है हमरे, हाँ। वो बाबू से एलआईसी कराए रहन, 50 लाख उनका आवे वाला है, तो उहे जाई मामा से मांग लियो हमसे 10 लाख रुपया। हाँ, ठीक बा, जा। चला ठीक है, बाबू जवइयो रहे, चलते हम चला जाए। ठीक बा, बाबू के रहे तो तुहिन जाओ, पैसा लेके आओ, चार चक्का भियान आई जाए अपने खिया। अरे पहले खाता में पैसो आए, पहले चार चक्को आए, ये बतावत ये है। अरे मामा दे देइए तो, एक दाई कहि देबे तो। पहले मांगब दे तो ना, पैसा, जा। पैसा ऐसे क्यों ना दे दे? जा, अच्छा, तू उनके बहने है, तनिक मशक्कत करे, दइन दइहे। चला ठीक है। नमस्ते मामा। नमस्ते, नमस्ते। कैसे बहने दोपहरिया में चले? बस ये कुछ काम रही मेरे चले मामा। काम? कौन काम? पहले ही बतावा, तू हार्ट वार्ट मरीज तो नहीं ने? नाही, अबे एकदम फिट है शरीर। अब बीपी शुगर के? सब फिट है। अच्छा, कहा था ही ना, वो जौन बाबू से एलआईसी कराए रहा है, हाँ, हाँ। वो तहा 50 लाख आवे वाला है। अरे बहने, धीरे बोला, नहीं दीवालो कान होत है। अरे यार मामा, हम खाली दीवाल के काने तो होत है, मुँह तो ना होत, केहू से थोड़ी बताए पाए। अरे यार, धीरे बोला, जानता है, दू ठे हमरे बेटवा है ना, सारे सुन लेंगे तो हमका जेल रख देंगे। कैसे मामा? अरे उन्होंने भाई खर्चा बढ़े रही है, बाबू बाबू कह के। अच्छा। अच्छा ई बताओ भाईने। हाँ? कहती कै दिन में आए हमरे खाता में पैसवा? अरे यार मामा, 5-6 दिन में तोरे खाता में आइए 50 लाख। कहती मामा। का हो? हुमा 10 लाख मऊ दे दे, गाड़ी लेवइया है। अब यार भाईने, करा हुआ ना छोटी बात। अबे आए ना, आ तू जान तो पहले मांगे लाग गया। अरे आए बाबू, कहे जा बताए दे दाए, मुझे कहे जाए बताए आई। हाँ तो चला ठीक है, आवे दे, ओकरे बाद देखा जाए, भाईने तो है। हाँ तो दे दे, हाँ, गाड़िया लेवइया है। चला ठीक है, दे दे, 10 न दे तो 5 तो देबे कर। का यार मामा, 5 में कहाँ आए पाए? अरे तो 5 लोन कराए थे ना, लगातार सब चेता में थोए। अरे नहीं। चला 10 न देब तो 5 तो देबे करब, लेकिन एका केहू से बताया जिन, ना तो हमरे दुनो लौंडवा जान जइहें ना, तो सारे सब पैसो खर्चा करा देंगे, उन्हों लबलबाई जइहें गाड़ी लेके। सही कहत ह मामा, पैसा केहू के देहा जिन, अब देखे जे ज्यादा सेवा तहा करे ना, वही के देहा पैसा। सही कहत ह भाई, एक नंबर बात कहत ह। चल दे मामा, हम फिर आए। चला ठीक है। हाँ, बाबू वह कहीं बताए दे, हमको चल जाए बताए। ठीक है, ठीक। 5 दिन में हम लखपति हो गया। अच्छा, तो ई बात यह है, बाबू LIC कराए हैं, वो 50 लाख रुपया के। और वह फूफा का बेटवा ज्ञान देत हैं कि जौन आटे मामा पैसा वही के देहा, जौन बेटवा तोहार सबसे ज्यादा सेवा करे। यह सही मौका है, छोटकउआ का पता न लागे देई, सबसे पहिले सेवा पानी हमहिन शुरू कइ देई। ई मतलब बाबू हमरे 50 लाख के मालिक हैं। बाबू के सेवा पानी करे रही चे आपके 50 लाख हमरे यार, बड़के भाई करे पता ना लागे दी। ई है, अब हमरो घर बन जाएगा हफ्ता 10 दिन में। ढेर दिन से पाई पाई जोड़ के रखे रहे। अरे बाबू, तोहार गोड़ पिरात होला, मीन the बाबू। अरे गोड़ ना पिरात है। ए भाई करा, तू काहे गोड़ मीजत है बाबू के यार, बताओ ता। छोट हम, हम मीजे के फर्ज है। अरे छोट तू है तो यार तू काहे मीजबे? बड़ा हम आई, पहले फर्ज हमार बनत, बड़का ही बेटवा बाबू। हाँ? अरे चला यार, तू रह जा, कष्ट उठावे, हम मीज लेबे यार। हाथ हटा ना, बता देता ही, सेवा पानी बाबू के हम करब तो हम करब, तू ना करबे। के? हम है घरे छोटवा, सेवा पानी करब, हमारे हक है। बाबू हम मीजब ता गोड़। अरे यार, तू और कबो गोड़ ना मीजे, हम तो मीजे वही बाबू गोड़। तू तो कबो ना मीजे, हाँ? हट जा, कहता हूँ, छोड़ दे गोड़, ठीक होए ना भाई। अरे शांत रहो दोनों मिली, ज्यादा शौक ये मीजे, एक हाथ एक गोड़ तू मीजे, एक हाथ एक गोड़ तू, लड़ा जिन आपस में। नहीं बाबू, हम पूरा मिजवैया रहे आपका। कैसे मिजबे पूरा, बता, बता। बाबू जैसे घरे दुआरे में आधा हिस्सा, वैसे बाबू में आधा हिस्सा रहे। चला, कौनो बात नाई बाटे, कम से कम साला 25 लाख तो मिली। चलो ठीक है बाबू, एक गोड़ एक हाथ हम मीजब, एक गोड़ एक हाथ है मीजे। हाँ, ठीक है। हाँ, चला। तुम्हरे बाबू गोड़ इस तरह मीजत है, हमका देखा इस तरह मीजे के चाही। अरे तू इस तरह मीजत है, हमका देखा। हाँ, अरे इतना तेज ना रे। अरे इतना तेज जिन रे साले। मार साले। ऐसे मीजे जात गोड़ के हमार हाथ गोड़ तोड़ता। साले आज तो कभो तू ना हाथ गोड़ मीजत रहू। आज काहे बिना तू जुटी है? अरे बाबू, तो आज सेवना पनिया करबे तबे त पैसवा मिले। कबे? तहूँ सुन ले का? नहीं का तोहरे कान दे हैं भगवान का? तबे तो हम सोचे हैं, आज तक कबो बाबू जो ना एक गिलास पानी ना दे, कहाँ तू आज गोड़ हाथ मीजे चला आया? तू जौन मुहनत लंबी लंबी बोलत है, तू कबो गोड़ मीजू हूँ, कबो गिलास पानी दिहू, बोलाओ ते मुँह जाबो मुँह। हाँ। साले नहीं क्या है, गोड़ मीजे। अब हट जा, कहते मीजा ना, हमार मीजा 50 लाख रुपया हमार लेब। कैसे तू लेबे बताओ तो, हमार बाप ना बहन, हमहू 50 लाख रुपये लेब। अरे तो 50 कैसे लेबे यार, 50 से जमा करे यहाँ तो 50 हम ले लेब तो तू कहाँ 50 पउबे फिर? अरे हमें दोनों जने खीसा है, ठीक है, जे ज्यादा सेवा पानी करे पैसा उही के रहे, ठीक है? अरे तो कहाँ गटइया दबा, देख ले बाबू, गटई दबावता तो है। ससुर के नाते हमका तू छोड़ दे, अबे हम इतना ना बुढ़ाई गया ही कि हमार तू सेवा पानी करबू। ऐसे रहबू तो एको दिन न देबे, एको रुपया। हैं? तब कैसे रही हमसे फिर? साले बे हम सोचते रहे कि बेकार सब तो बात हमरो घर बने, हर चीज रहे, गाड़ी ले, तू सब दिन आफत बचा दे भाई ने। कहो बाबू। ये सहूलियत घरो न बनवाऊ। ए बाबू, घर बनवाऊ क्या? और का? कै तल्ला? अरे, एक हाथ दुई तल्ला बनवाऊ बे करब, गाँव में सबसे नंबर 1 बनवाऊ। हाँ। नहीं तो तुझे नहीं आए कि हमारे यहाँ हाथ गोड़ सब मीज के तोड़ डावा। चले सब दवाई में लग जाए। नहीं बाबू, सेवा करत रहे तो है। इस तरह सेवा करी जात है? अरे फूफा बेटवा कहना रहे ने, जे सेवा पानी करे उही के देहा सब। ई सार सुनत रहन भाई करवा कटव से। आ तू बिना सुने ना आई बाटू गोड़ मीजे? ओस तो कभो ना आओ तू मीजे। हाँ बाबू, पट्टिया करा के लौट रहे रे, वाह देखे है। वाह देखी। तो कहती बाबू, जाई गौना भरे में बता दी हमरे बाबू के 50 लाख रुपया वाली या दुई तल्ला घर बनवाइए, गाँव का नंबर 1 घर रहे। साले यहाँ तो दुनिया एकदम पगला है। जाए बताई दे, जने आवे पहले सब लूट ले आए की। लूट लेइहैं? अबे कौन घर बना बा, कहाँ रखबू? हाँ, बात सही कहता है। साले क्यों सांस ले है जिन गाँव भर में बता देता है। अच्छा, अच्छा। हाँ, दुई दिन बता देता है। ये नहीं समझावा, नहीं जो ना इनके यार मित्र ज्यादा बाटेन। अरे तू जा पे देखा हमका आया ज्ञान दे हियाँ। बाबू हम केउ से ना बताओ। हाँ, केउ से ना बताया बिल्कुल। हाँ। जब बने घर द्वार सब देखिए खुदे। अब बाबू एक बात सुन ले, घर बने लागे ना तो गढ़ा सड़ा नहीं खुदाया, ये ज्यादा मेहनत करे वाला नहीं बाटे। हाँ ठीक है, यही के नाम घरो बनवा देब ना फिर। हाँ, तो काहे के इनके नाम रहे? तो गढ़ा ही खोदे काम ही करे, तो का तू गौदे हुआ वैसे लेबे? नाही, गढ़ा के निशान हम लगा देबे। अरे चला, आओ चला बाबू, जो ना तो पानी वानी पी ले, बोलत बोलत गटई सुखाई गई। हम बाबू के ले जाते चाय पियावे, चल बाबू। अरे चाय ना पीते बाबू, शुगर के मरीज हैं। चला बाबू। हम कतौ न जा पाए, हियाँ ना लग सकत है पानी जाना। हाँ, ले आवते बाबू, ले आवते। हमहू ले आओ। अरे पैसा देखे ना कि लबर लबर हाथे जीभ निकल गए ना दुइनो। वो सबे बोलाए पे सुनते हैं।